ऐसा है भैया। हाँ। चलो यार, धान काटे वाला होई गवा है, चलो यार, होए तो मौका, चलो काट दीन जाए, और का। घाव हमरे लागत है, हम ना काट पइबे। तो न काट पइहो तो यार, न खइहो, इहो का खइहो, का खाई लिया हो, हैं? बयाना जाओ का दे, और धान काट दे घोड़ा भैया का। बयाना दे तो तुम यार का करिहो यार? हम अत्ती घाम में ना काट पइबे। ठीक है, जाओ दाल भात सौंदो घरे और का, जाओ। भैया, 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 भैया। कौन चोर है यार? का बात, का बात? ए, तुमका यार चोर लागित है। हाँ, बताओ, का बात भैया? भैया यार, धान कटावे के रहा है। तो धान अभी तो नहीं कटा वाला, मैं धान दिखाया, देखी कटा वाला तो काट देबे हम। तो खेतवा चलो देख लियो और का। आओ दिखाओ, आओ, चलो आओ। चुआता पानी लारी कोर भइलू धनिया। ये दिया है धान, यह है। धान तो कच्चा कच्चा लागत पूरा अभी। अरे यार, अरे कच्चा चाहे पक्का, सारे हमसे का मतलब, हमको पैसा से मतलब है। तो ऐसा है, धान कट जी, हमरे यहाँ तीन मेर धान कटैया आवत हैं। तीन मेर? हाँ। कौन कौन है भैया धान कटैया? अरे कौन मेर ला सर, गदहा ला, मने का बे, ना सबर हो रहा सर। मार मार बोर देबे तुमका। क्या बात है? अरे शांत रहो यार। हाँ, तो हमरे यहाँ तीन मेर कटैया हैं। हाँ, तो सुन लो, उमा एक, मतलब एक उमा नियम है कि मतलब 3 साल के लौंडे काटे आवत है धान, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। उके रेट तुमका अलग लागी। फिर अब बस मैं टांग तुम समझ लो सर होने के, चट, कौन मिल रहा था गधा लौंडे के हैं? का होइगा? मने अब बताओ, हम तुम बात कर रहे थे, त्योहार करते हैं। हम चुप्पे खड़े हैं कि ना, देखो। अच्छा, चल, शांत रहो। बे, बैला ठोका पूरा एकदम। बात हो तो ना बोलो, न कटाई तो हो जी। हाँ, सुनो, उके बाद में है, एक आवत है, 18 साल की बेटी आवत है, बढ़िया। अरे भैया, वाह, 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 वाह। सुन तो लो कम से कम पहले यार, जौन है, फिर, अरे यार, ये बात करो तुम, ले, ले, मारो, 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 मारो। इनके का होइगा, हम इनका मारे थे, हम चुपचाप ऐसे अरे खड़े यार। ऐसा है, तुम शुद्ध शुद्ध रहो, ने अब भाई धान तुम्हें से कटवाइबे, कोनो मेर बताए हाँ। कि हुआ। सुन लो, तो मतलब 18 साल की बिटिया काटे आवत है, तो उनके हिसाब अलग है। बस यार, वह है हमका चाहिए। अरे सुन तो लो यार, क्या कि अभी और नियम है। और एक मा है, अब बस समझ लो, घुसिया तो समझ ए, रहा दे यार, कौन भैया, रहा दे यार। यार? ए, रहा दे यार, कोनो मेर लाए हने हुआ यार, तो तुम मार हुआ निपटाए देत हो। तो मतलब नियम है, उमा मतलब 30 से लेके 60 साल की बुढ़िया काटे आवत है। ये दे, ये दे, देखो, देखो, देखो। पागल ये है पागल एकदम। पूरा एकदम का, परी साले पे फूट जो तुरंत समझ लो। बार दिन से उनका गुंडा न बनत है, नचनिया बनत है। घोड़ा बनत है एकदम। अरे, तुम्हें यार पता नहीं के साथ लेके चले आओ तुम। हाँ, तो मने जो न है, 3000 पास खाली नियम है, वह है। अब तुम जिया का होगा, पठाई दी हम। फिर, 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 फिर? यार, उन्हें 18 साल के बिटियन का पठाई दे यार, पठाई दो, उन्हें का पठाई दे यार। तो दाम तो सुने हो, कौन कौन दाम है? हाँ, दाम बताओ, दाम बताओ, चाहे जितना। ये दे दे, तुम बस समझ लो, निपटा दे सारे, समझ लो पहले। तुम सारे जान तो बात होगा, तुम सारे चुटकी काट तो पूरी काट साले के हैं। ले, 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 मारो, मारो सारे, मारो। देखो, हमरे हाथ तत्ते पर है, देखो। जौन 3 साल के लौंडे मतलब हैं, उनके दाम अलग है, 18 साल की बिटिया उनके दाम अलग है। ए, तुमसे दाम से का मतलब यार, मंजूर, अरे, तुम पठाओ, उनका तो तुम सुनिहो तो यार कम से कम। ये देख लो। अरे। अब तुम समझ लो, बहुते मारबे हम, समझ लो। देखिए थे हम। ए भैया, ए भैया, रहाई दे यार, रहाई दे यार, रहाई दे, रहाई दे, रहाई दे। अबे यूं बता बे छोटुआ। हाँ। चले कि हाँ बताओ, ई धान कटावे आए हो कि झगड़ा यहाँ करे आए हो, बताओ। तुम यहाँ कटी हो। जौन बेटा 18 साल के, और जौन घुस जाओ तुम, घुस जाओ, घुस जाओ। का यार, हम ठीक है, तुम लेके चले आओ, यार सही के हैं, 40 से लेके 60 साल की बूढ़ी हैं, कोई दाम अलग। अरे बताओ, हाँ। तुम 1 घंटा के नियम बताई हो कि वहाँ भेजबो कही हो काटे को, का है? भेजबे, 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 सरऊ नहीं के, भैया, भैया। घुसे सरऊ है, थट तेरी नहीं के। अरे बताओ भैया, अरे पागल है एकदम, लठई तो पूरा। बताओ, 67 बीघा हुआ है। बप्पर। काहे, काहे, चौक काहे दियो? 67 बीघा? भैया रे, का काटे का तो पूरा 1 साल लग जी लगत हमका है। तो का बात, ना काट पी हो का? तो कट जी, मने थोड़ा दाम ज्यादा लगी बात है। का दाम का लगी? पैसा से तुमसे ये अब यार हमका समझ लो, टंगवा जब तुरंत सारे के यहाँ। ऐसा है, रुपया 2 लाख भेज दो, कटवाए जून अपना घर तुम्हें पठा देब हम। तुम्हारा कटवाओ हो तो बस 2 लाख बतावा है, 1,90,000 भेज दियो, संझा कह देब। हाँ, वो तो बात भैया सही है, मान लियो। लेकिन ऐसा है, कहो तो एक बात बताई। घुस जाओ। यो का है, यो का है? ये सर का ये काम तुम्हारे काम है ना, यो? सर, के कमा से, के कमा, का किया हो, का किया हो भैया, यो का कह दिया हो? सर, पैसा बांधे हो? चल, सर, निकल, चल। वो तो इस साले के हैं, वो 300 यहाँ करत है, ये एकदम पागल है एकदम। भैया रे, तुम सबसे भरी पावा हम ना, तुम सारे धान कटाओ, चाहे सारे जाओ, हम जितना कटवाओ। ए भैया, ए भैया, काट दो, काट दो यार, धान काट दो, काट दो। ये काट दो। देखो दे, तुम साले मरो सरऊ, जाओ न कटबे धान हम, जाओ, मरो सरऊ, जाओ। जाओ, जाओ। जाओ, जाओ, जाओ। फट सारे। तुम्हरे तन के धान चली था अब्बे। मार सारे के, मार। का उसे न बोली हो, उसे न बोली हो। भगा, भगा। बोटप लाद न दिया तो का? चल सारे। सुनो। हाँ। तुम धान न कटियो, ये खुद अकेले काट डरी हैं इतना। हाँ, तुम कामे करो, नहीं चलो, भागो। हाँ, चलो, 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 चलो। तुम जाओ ना, छोड़। चल बे।